मजा करे बुढ़ऊ पतोहिया फँसाई के, बेटवा के अपने बम्बई पठाई के। हाँ, दादा। आ मजा करे बुढ़ऊ। हाँ, मजा ना बुढ़ऊ। पतोहिया फँसाई के। ये उमर मारे हा एकदम गर्दा के यार। अरे पूरा नरक फैलाए दे यही प्रधान, और कैसे चला? और ठीक है, अरे चुनाव उनाव आए बाटे, हम कहे चली दादा से वोट वोट मांग आई, अब की निसनवा बदल गया बा। कैसे बदल गया निशान हो? सब दिन चटाई रही, अब की खटिया। यानी कि सब दिन चटाई दे, अब खटिया दे परे। पतोहिया तोहिया कहाँ है? अरे प्रधान, तू पतोहिया के चक्कर में काहे हा? पतोहिया हमार अटई। अरे तो खटिया पर तू देख परे। अरे प्रधान, देखा, अगर उल्टा सीधा बोलबा त जान ल फिर तोका मार भगाई देबे हम। आई कहाँ सीरियस लेता है, जौन माने सनवा तौन बतावत है। हाँ, तोका हम लई जाब हाथ पकड़ाई के, खटिया तोहरे निशान दबाई के, दबवाई के चला उबई। चला ठीक बा। हाँ, काहे बिना उ हमार दिल के धड़कन अटई। पतोहिया? हाँ। ए, देखा। बेटवा के अपने बम्बई पठाई दे हई। वाह रे बुढ़ऊ। हाँ। वाह रे, कलयुग, घोर कलयुग चलत बा। अरे घोर कलयुग का जानत है, जब बेटवा नाई न 4-4, 5-5 साल पे आवत है, तो पतोहियो के तो कुछ इच्छा होत है, सिंगार पटार करी, करवा चौथ के ससुर अउबे नहीं करते। अपने चलन में देख दिया। पहिले हम वीडियो कॉल पे उनका देख लेता, उ एक ही होत है ना, अपन फर्ज अदा करत खाली बस। हाँ, चला ठीक है। ठीक है, जा। ठीक है? हाँ, ठीक है, जा तू। देखे रे। हाँ, हाँ, तोहार चुनाव चिन्ह खटिया जिंदाबाद, खटिया जिंदाबाद। जा, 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 तू जा, जा। या कहती हमार दुल्हनिया नहीं आई, नहीं तो सरवा प्रधनवा बड़ा छिनरा बाटई, कहूँ हमरे दुल्हनिया के फंसाई लेतई, तो हम कहाँ जाइत? मान ला प्रधनवा के सारे के पास पैसा बाटई, आ गड्डी फेंकेस जहाँ, आ दुल्हनिया लोभाई गई, तो हमका तो दुन्नू मार के ड्रम में पैक कइ दइहैं। हम जाब कहाँ? दुल्हनिया, ए दुल्हनिया, का करत है रे भीतरा सुनत ताइन ताइन? अरे, हम भीतरा लखत है, त ओके कैसे आवत है? गरहे मरचा लावे, तोका 3 दिन से कहती मरचा खतम भा बाटे, लाई दे, लेकिन सुनात नाई ने बुढ़ऊ। ए सोना, का बा? हे जान, हे करेजा, मरचा, कहा तो तोहरे खातिर जौन 1 बीघा खेत बाटई, ओमा मरचा ही मरचा लगवाई देती। आहा, मरचा लगवावे जात हाँ। पियरा खेत परते ही पड़े बाटे, ओका बोअते नाई ना, चला हाँ मरचा। अरे तोहरे खातिर तू दिल के धड़कन हऊ। छठियाए त ना गए है एकदम से बुढ़ऊ। अरे अब छठियाए जात ही, बुढ़ाई नाई, तो जाई तोहरे खातिर लइके आई बाजारे से मरचा रिन। तो जाबा ना का, अपन अखिया खवाउब का तोहका? अरे दुल्हन, तू रिसियाए के भेजत यहाँ, यह वजह से जाए के मन नाई ने। एक दाई हंसा, तब हम बाजारे जाब। चला ठीक बा, जब इतना प्यार से कहत है ना, तो हंस दे। हंसा, हंसा। लेकिन ऐसे दुई पत्ता चाउमीन खाए आए। अरे बनवाए आउब, हंसी तो फंसी। का कहे? हंसी तो फंसी। हाँ, तो जा, फंसब ना हम। हाँ, हमसे फंसबू। हाँ, बेटो, ऐसे बात है, ऐसे तू हाँ। अरे तमाजा करे बुढ़ऊ, पतोहिया फंसाई के, बेटवा के अपने बम्बई पठाई के, आ मजा करे बुढ़ऊ। अच्छा, जाबा, टाइम खराब करबा। के। अरे तोहरे लगे बैठी त टाइम खराब नाई होत, अउ टाइम अच्छा हो लागत है। मजा करे बुढ़ऊ पतोहिया फंसाई के, बिटिया ना औलार के। यहाँ बल्कि बताओ, इतना दिन से कहत ही हरदी मरचा सब खतम भा बाटे, जा ले आओ, लेकिन इनका निमहौर काटो। चली पानी पिया दी गोरू का, पियासा होइहैं। एक ठी बाल्टी रही छिनारी का, उहउ गायब होई ग बा। पता ना कवन हियाँ, अगर गदेला अबकी देख ले ना, नटई काट देबै, दिमाग खराब होई जात है। रहा तू हरदम। का प्रधान? ठीक बा। कैसे चले? अरे हम कहे चली मिल जाई एकदम। मिल जाई? हाँ। अरे हमरे बुढ़ऊ से मिल ले होते का, हमरे लगे मिले आए हैं? रोज तो बुढ़ऊ से मिलत ही। तो हमसे कौन काम बाटे? तो काहे ना काम, जितने अधिकार बुढ़ऊ के बा, उतने अधिकार तोहार बा। हमार कौन अधिकार बाटे? हमार तो ये अधिकार बाटे, वोट दे का। हाँ, तो उन्हों खटिया पे देंगे, तू एक दिन दे दो खटिया पे। हम का खटिया पे दे? हियाँ छिनरप्पन जिन करा, ठीक बा? हमार निसनमा खटिया आया। ओ, तहार निसनवा आया। चढ़ ले तू। हम तो कुछ और समझे है। चला ठीक बाटे, आपकी खटिया पे आया है। हाँ। चला ठीक बाटे। हमरे घर में जनता यहाँ ज्यादा वोट नाई ना, पाँचे वोट बाटे, उहो हमार नंदिया बाटे दिल्ली में शायद अपने भैया के लगे। अरे तो नंदिया बा भैया के लगे, और केहू न देवाई पाबू? हमरे बुढ़ऊ आ, हम हई। अरे अम्मा त रान मरिन गई। परोसे का इतना क्रेडिट तोहार खराब बा? रान परोसे के हम ठेका थोड़ी ले अरे हई। क्रेडिट तोहार खराब बा बहुत। नाही, हमार का करे क्रेडिट खराब रहे। फिर काहे ना वोट तोहार गाँव बगल में बा? बहुत वोट बाटे, जितना कहबा उतना देखा, तब की हमें से जिता दे रहे मिलके। काहे ना देवा देबे? हाँ, तो का रे, तोका हम घरे ढूंढत हई, आ तहिया का प्रधान, तू का करत हई? पानी भरे आ रही क्या, हमके तनके मांग ले। कहा था दुलहिन, एकरे लगे आज तू बतियात हा? अरे तो प्रधानन कामा आटे के चाही। ऐसे तू प्रधानी जीतबे छिनारा कइके? छिनारा कइके? यही देखा था, नलका छिनारा होत है। अरे होता ही बा। अरे पहले बुढ़ऊ पूरा बात सुना। पहले सुनबे तो उनका एक अपने कुल साई देबे। ले लंका ढाई ढिंका ढेरी, उहे निहात तोहार बाटा। सुनावा तू, सुनावा। कहा था आपकी खटिया दुहू। खटिया पे लेबे? निसनवा हमार उहे का करी? अगर वही तोहरे पतोहिया के लगे जाई, हम प्रधानी खड़ा होई, हमार चुनाव चिन्ह खटिया रहाई, हम कही आवा खटिया दे, तो तोहका कैसन लागे? लागे। हाँ। काहे के लागे? देवाऊ खटिया पे? काहे न देवाऊ? चली। कहाँ चलबे? खड़ा है, लड़त है। अरे लड़ी ले प्रधानी। जब पर्चा दाखिल कर अरे, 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 तो से लड़ाई करे लागत गया। वो उनका कहे के मतलब है प्रधान के खटिया, मतलब वोट दुहू। हाँ, ये बहुत बड़ा छिनरा है। देखे रहू कौन फंसाए रहन दुई ठे मेहरारू। का हम जानत ही जब फंसाया गाँव। अरे रतिया जानत है तू जूता खार पहन के निकरा के रहा। अरे कितना पाँच लात खाया है, बतावा था हमका चूतिया समझे। के मारे हमका हो, हम जेका फंसाए ही हमार जान है नहीं। अरे नहीं सथवा पकड़ा रहे का? अरे इनके साथे कैसे पकड़ाबे, हमरे घर में रहतिन तो? ये बुढ़ऊ का बोलत है इनके सामने? अरे का उचाल ले हमार, इनकर हमरे पास वीडियो बाटे। हाँ, जे जबरदस्ती बाबू चाहे जौन करे। अरे गरीब आदमी जे कुछ कह दिया तो करे लिए। जाना तही हुई पंचायत भवन में हम दुई ठिनी पकड़े रहे, एकरे बाद गाँव वाले तोका जूता खार पहनाई के जूता जूता मारे, ना जानी था। अच्छा। ये बड़ी अच्छी बात कही आप। ए, तू हिन मार खाए रहे, जौन एकदम कौनो निकल जाए सारे, ना तो गड़िया में डाल दे डंडो हम। भागे सारे प्रधान। तोका प्रधानी जीते न देब अब की बार। जा। उठा ले जीता हार, रोक ले अब जीते से। अरे जा, जीत जा, जौने दिन बता, अपन मोछ बनवा देब, जा। मोछ ना है, मूड़ कटाई ले। हाँ, जा तू। जा। देख, देख कितना औकात बा, तो आज रोक दे के। अरे जा, औकात देख ले हमार। कोई मुर्गी ना देवा, दोनों जने। अरे दुई मुर्गी का हमार पटवन बने। अरे दुई मुर्गी तोहार पूरा वोट बिगाड़ दे प्रधान। बतावा तहा गचर गचर। आ तोका एक दाई ना 10 दाई कही थी कि गाँव के लौंडा लखैरा के साथे जिन आवा करा, मारे निकल के बैठी हैं। अरे हम भैंसी के पानी पियावत रहे, हमका नाहीं पता रहा प्रधनवा ई ओथमाए बाटे। एक नंबर के छिनरा बाई प्रधान। हमका नाहीं पता रहा ना, चला बता देता, आज के बाद ओकरे आस पास नजर न आऊ हम। हाँ, नजर जिन आऊ। आ पानी उनी जिन पियाऊ, अब की बार चलते समरसेबल गड़वाई देते डायरेक्ट ओथा गोरू के मुँह में डाल दू, पानी खुदे भर जाए। अब चला। चला ठीक है। घास काटे गइली रे दिदिया, घर के पिछवा रे, परधनवा के रहर में, त वही मुखिया के रहर।